लोभी है ये है कपड़ा का। लेबे। लेबो ना सब। ए भाई, हे, फाट जाए भाई, नुकसान लाग जाए। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? चला तो हियाँ आइके जैकेट ले, तोहका रोके रहे जो ना तो जैकेट ना लेके आए। कहाँ से देबू इतना पैसा? नाही भैया, सेठ कन पैसो न हो रहा है तो देखा, आपे नंबरो दे दे बस। ए सेठ, बढ़िया है, नंबर लाइक स्वेटर दे, दे, हाँ? ये कम्बल ले लो कम्बल, कश्मीरी कम्बल, आपके गांव में आ गया कश्मीर वाला कम्बल। ये कम्बल ले लो कम्बल, कश्मीरी कम्बल। ए भौजी, कम्बल उम्बल चाहे? का बा कम्बल कम्बल चिल्लात है? अरे भौजी, काहे इतना नाराज है तू? ओइसे तहाँ कमवाया है, 500 के सामान 1500 के देत है, वो अगली दाईं ले रहे, फाट फूट के वहाँ घरे बिगड़ी गए हम। अरे इतना महंगा थोड़ी, इतना मार्जिन है ये ना, ना जौन कि हम आप सबका 500 के सामान 1500 में देब। अरे 100-200 का धंधा होत है, जानती है। अरे हाँ, हम जानत ही नहीं, हमके तो कम्बल उम्बल नहीं लेगा है। अरे नए ब्रांड के जैकेट लाई ले ला। चाहे नवा लेवा, चाहे पुरान लेवा, तो सामान हम जानित कैसे है, हमका नहीं लेगा तो है। चला ठीक है, कौनो बात ही नहीं यार। हाँ, जा, चला जा, जा। हम बिगड़ी गए दो दिन घरे, जा, हमरे दुआरे भागा। अरे भागत है ये, या देखा अभी नया, ई नया मार्केट में आया है कम्बल। हाँ? हम देखा तो ई तो कम्बल कितना नीक है, हमका ना चाही। चला ठीक है, कौनो बात ही नहीं ना। हाँ, जा, चला जा, संध्या जा, खड़ा हो जिन हो जाएंगे, जा भागा। कम्बल ले लो, कम्बल। हमका लागत साला हमार भाईकरवा पूरे गांव में दई के चला गा है सामान। तबई जाओ ना हम इनके सब मेहररुआ कहतिया। ये नए ब्रांड की जैकेट आ गई, आप लोगों को मिलेगी मात्र 800 रुपए में। भौजी देख, कम्बल के लंबाई देख कितना है। तो हथवा तनिक दूरी न करे रहे, ठीक बा, कम्बल के बहाने छुए जिन आवा। अरे तू हो ऐसा ऐसा बात करत है, हैं? पता ना नहा धोए बाटा कि ऐसे चला आए बाटा। नहा धो के बात करती है। अरे यार ठंडी में अगर नहा ले तो फिर दिक्कत होइ जाए। हाँ तो ही बिना तो कह दे, हमका छूबो ना करे ना। अरे तो नौ ना गंधात ही, दूसरे दिन नहाई तो बस। देखा, पहले देखा, एक से एक ब्रांड है अपने पास। देखा, ओढ़ ले के बाद ठंडी, ठंडी भागे 100 फुट दूर। बात तो सही कहा, जोड़ में गए, रेट भाव का बा? ई बहुत ज्यादा ना, 1500 रुपया के लागे बस। 1500 रुपया? अरे 1500 रुपया कौनो हम तोसे हीरा जवाहरात ना मांगत है, 1500 रुपया मांगत है। हाँ तो कम्बरो है, ठीक बा, हीरा जवाहरात ना हो कि ओकर मोल भाव करा जाए। 800 रुपया के दे। 800? और का? आ, तू कैसे कैसे बात करती है? 800 वाली चीज या, पहले का क्वालिटी देखा, और एका देखा, हाथ में ले पहले कितना मुलायम है। हाँ, तो ई मुलायम बा, मगर ऐसी हल्का बा ई। कौन ई? हाँ। हाँ, तो रेटो हल्का है, 1200 का है, एका ले ले। नहीं का, अगर 12 ठंडी जाबे ना करे, तो का मतलब बा लेने का? अरे, तो का चाहती है, जौन तोका हम देई, ओमा ठंडी जाए? नहीं। हाँ। अरे, हमार कहे के मतलब बा, ऐसी ठंडी रुकबे ना करे, तो एकर लेहन का मतलब बा? हम इहे लेबे, ये 800 के दे हमका। ए, ए, का करती है? जैकेट देखत ही। हाँ, तो जैकेट देखत या, हमसे बोला, हम देखावत है जैकेट, आए के उतने लागत या। ला, देखा। पकड़ा। 800। आ, तो कोनो रेटो भाव बा कि सब 800, 900, 1500 रेट है सबके तो? 1200। एक ब्रांड ई आया है, एका ले आप, आपके ऊपर अच्छा लागे, एक नंबर का लागे। ई मस्त लगता है, ई खरीद द दीदी। अरे रुक जा, पहले कम्बल के रेट भाव कर ली, फिर देखा तो ये बजट में हो तो लीन जाए। अरे तू बजट का बात करती है भौजी, बैसाख के उधारे ले। ए भैया, ए, का हुआ तू बैसाख के उधारे देता है? यहीं बेचन आया, ठीक है? अरे भैया, यह जैकेटिया अब हम कहा था पसंद है इनका, देखा कितना नंबर एक का लागत है इनके ऊपर, देखा। पहले ढंग से रहे, बता देता ही। अरे तो यार, का हम कोनो वहाँ इनका छू अच्छा होता है, हम तो कपड़ा दिखावत है यार। कै रुपये किलो लाया? 10 रुपये? ओ हे भैया, हाँ। ये हम पालकी और ना बेचे आई सो, समझता कि ना कि किलो के हिसाब से लेबे राजू? अरे यार, ये कपड़ा बेचे आए ही। वो तो हमहू देखात है, पहिने कपड़ा अटई। हाँ। अरे, अब ऐसे बोलबे भैया, यह नहीं खान जौन मेहरारू रहत ही ना, 15 दाँव उतिनी है, 15 दाँव पहिनी है, ओकरे बाद कहिए, "भैया, पसंद ही नहीं ना रखी ले।" ए सेठ, एको दाँव में छोए नाहीं कपड़ा में, बता देत ही, ठीक बा, कम्मरे देखत ही। अरे, हम आपका कहतो ना, नाराज जिन काहे हमरे जैसन कहे ना? का कहे के मतलब बा, हमरी जैसे सब मेहरारू फुहर रहथिन? का दीदी, जब तोहरे बोले सहूर ना रहे ना, तो बोला ना करा। बताओ कि अपने मुँहे अपने बेइज्जती कर लेती है। वह तो हमहू ना समझत ही। ये तो दीदी ही हो। हाँ, ऐसे करा, एक सब आप बुत बुक उठावा, यहाँ से भागा, हटा जा जितना जल्दी हो सके। अरे यार भैया, काहे नाराज होता है? पसंद कर दिया ला। पसंद ना पसंद, कुछ ना। अरे ओका कहाँ दई दिया? अरे वो तो लोभी है, ये है कपड़ा का। लेबे। लेबो ना सब। हे भैया, हे, फाट जाए भाई, नुकसान लाग जाए। नुकसान लाग जाए, बता, बता। ये हटावा है का सब? अरे उ जौन आटे बहुत उ हरामी है, ये जान ले। कपड़ा के लोभी है, पाई जात तो बोरम भरत है। महाराज, थोड़ी देर शांत रहते गुरु। ये बिना कि पूरे गांव में टहरी जाए, क्यों भाई हमारे एक कौठ खोलवाए के देखे ना ही है, कम से कम खोल के देखत तो वहाँ सब। का पता देखा है? पसंद आ जाए लाइन ले। का देखे तो सबका उहे सहूरे रहत, बता, बता। कंपनी जौन आटे कटा छटा माल ले आके दे देत है, जौन बहावत फिरा रहत हैं सब। अरे हाँ, हुआ वैसने फेंका है कंपनी में, ऐसा बकतही करता है यार, एक नंबर सामान आ ले, ओढ़ के देखा। हाँ भैया, लै ला, तोरे जीजा बहुत जड़ात है ना, उनका बिनक्खी कम्बरो लै ला, रजइया दे रहे, उ छोट पड़त है। कह दो यहाँ पे खरीद ले, अब चली जौन आटे उनके जिंदगी भर के ठेका ना ले ली नहीं कि जौन कच्छो तक का खरीद के दे। अरे भाई, इतना बेइज्जती ना करे कि कम्बर खरीद देबे, छोट के ना होई जाबे, हाँ। बतिया सुना। हाँ। देखा, लाई ला तोहका रेट भाव से लगाए दे भैया, एक नंबर के चीज है, एक बार अगर ओढ़ब्या ना, तो बार बार हमहिन के याद करब्या। तू एक ले ले, चलो, तू का बिट्टी जौन कहूँ लेबे तू, एक लेबे अब हम। ए चोट्टिन, ये फरीबे देखत के, ओनम बेटवा का खड़खड़ा दे, सब दतवा गिर जाए। ए, मुझे ना इनका बहुत पसंद है, का लेब अपनो जौन ले खुले ले था, हमें दे छनछनी बाड़ा तोरे। भाई, जौन आटे। ए, भाई क्या है? अरे यार भाई, तू बहिन भाई लड़ता, हमका काहे ठेलता राजू? तब तक धान पीटे के भवा जौन आटे, कहीं हमार तो जौन आटे, हथवे पिराए, एक ले बिना तो नहीं। हम ना एक ले बस। अरे यार, फाट जे भाई। इनका समझा ले दीदी, नहीं जानते भाई, ये झोटी उचार के इनका मारा। पहली बात तो एक मारा ना करे, ठीक बा? एक मारे वाली यार छोड़ दा, दूसरी बात ओका चुम्मार के खरीद दा। अरे का स्वेटर देखत बाटे, तुम बोरे पहने बा। बोरा पहने चला था, दू जनी बहन के ना मत मिलत रहा थे जो ना। अरे लाई ला। कमरे जुगाड़े में बाटी, तू कमरे जुगाड़े में बाटी। अब भाई बाबू होतन तो लुटाई देतन घरे घर। अरे यार भैया, हाँ, तो हमहू, अरे हमहू को बतिया करे दे, बेचे यही। लैला अगर लेके 1400 रुपये दे दू बस। का हे ई 1400 रुपये लिखबा? एका हमने सही बताई, 250 में खरीदी। रहा दे। अरे यार, हे भैया, एक दाईं अगर एका पहिन लिही ना, तो भाई साहब जान ला हीटर लाग है। हीटर ना, पक्का दौड़ा कुकुर काटे, जवन सहूर है। अरे पार्टी वाला स्वेटर आटे, तोका का पता? पार्टी वाला मार तू जाती नहीं है, अल्टी पार्टी। एक निकला यार, चला हे, भागा एका सब लइके। जानता है? अरे यार भैया, ऐसे कैसे नाराज होता है यार राजू? अरे आराम से कहा यार, चला जाए यार। भाई, ये ले अपनो बिना लइ ले तू एक ही। पूरा उतिनवा तो डाले यहाँ। कहो, एक बात बतावा। हाँ। कितने का है जैकेट किया? 2000 का। 2000 का? हाँ भैया, क्वालिटी है, देखो यार, एक बार अगर तू पहन के देखा, उतारे के मन न कहे। ले, पहना, पहना पहले। देखा, क्वालिटी है भैया। देखा, अब हमरे भैया पसंदो आ जाए, तुरंते लऊ ले। हम वो कम्बर खरीदे, बता देते ही। अरे, सही है यार, सेठ, ये तो जमती हुआ है। हाँ, एक नंबर की चीज ही है, 2000 का हाथ रहे, चला। नहीं तो वो न लेबा, हमका ना ले, अपनो चाहे देखा, पहिन लेन तुरंत। मार देब ना मुँह का दाँत टूट जाए, बता देता हूँ, अगर बीच में दखल अंदाजी करूँ तो। बाबू ना चाहे जौन कहा। हाँ, बाबू होते ना भाई, हाँ सही है, काका रहने भाई ना, बा, तो का बमक जाते राजू, हम हमसे सामान लेत रहन जाई, जौन लेत रहे। हाँ, तबे जकिटिया देख चला करे, हाँ, हाँ, उनका। जो तो एक दाईं पहिरन का खरीद लेके पूरा भसक गया है। भाई बंदर वाला आई। हे भैया, हम यार जैकेट ही ना दी रहे यार तोरे बाबू का। ओहो हो, अब हमरे समझ में आया भैया, जौन जैकेटिया तोरे बाबू दे आना, वो हमरे भाई करवा छंगुआ दे रहन। कहो तोरे भाई करवा छंगू दे रहन है? हाँ, दोनों जने जोड़ुआ रहे भैया, एक कैसा का लिया। हाँ, तो ऐसा करा, एका उठावा, तुरंत फूटा यहाँ से। भागा, भागा यहाँ से, भागा। चल, तू ठीक है। अरे तो भैया, भाग तो लेबे। हाँ। लेकिन ई जौन पहिन के कलरवा टाइट करे है, एका दे दे। हैं? हाँ, देत ही बे। उतरते नहीं बे। हाँ, तो उतरत ना, 2000 रुपया लावा। देख, 2000 के बात करता है, एका हम जौन आटे ना, 300 में न खरीदी। अरे, 300 में न खरीदे, हम कहते यार भैया, ई पसंद रही यार। पसंद ना पसंद, तू जाता है कि नहीं यहाँ से? चलो ठीक है, जाते भैया, जाते, बस। हाँ। सड़की आली बस निकलते हैं। लइके आइ जइहें जौन आटे सड़किंग माल, बताइए जौन आटे। अरे है भैया, सड़की उड़की के जिन चिल्ला, ना लेके आ जिले, लेकिन बेइज्जती न करा। फेरी वाले गलत ना होते, समझता है कि ना? बसरते हुए आए 40-50 चक्कर में, नहु टहरत रहतन गाँव गाँव बस। हाँ, जेका पावत हन मेहरारू देख के लूट लेत हैं। ओका सेक के लूट पाए सारे, जेका तू से न लूट ले। जैकेटिया लेबू? का हो सेठ? कुछो ना यार भैया, असल में हम कहे यार, दो ठो उखिए उहे ले जाइते यार। उखिए न टुखिए, यहाँ चुपचाप चला जा, बता देता ही हम। चलो ठीक है, हाँ, चलता ही, चलता ही फिर, हाँ। का हो सेठ, तू अबे गया ना, ई दुआरे दादरा लगाया है, का करे आया है भैया? अरे यार भैया, यार हमार दक्षिण रुपया गिर गया यार, वो है ना तो यार, ना, ना। अरे थिया कतो ना गिरी है, और कतो गिरा है बे तू? ठीक है, जा हेरा, ये ना हेरा। नहीं यार भैया। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? कहा तही, जैकेटिया चाही? हाँ। हाँ, तो एक काम करा, पैसा न होए ना, अपन नंबर दे दे, जैकेटिया लाई। हमारा मोबाइल लिया, नंबरवा लिख दे आप। ऐसे आवत जात बात होत रहे और का। बस, बस, ठीक। करे तो हियाँ आइके जैकेट ले, तोहका रोके रहे जौन आटे जैकेट ना लेके आए, कहाँ से देबू इतना पैसा? नाही भैया, सेठ कन पैसो न होए, रहे दे, देखा, आपे नंबरो दे दे बस। यही बरे भैया, तहार नंबरो लिख दीन। ए सेठ, हियाँ आए हैं नंबर लाइक स्वीटर दे, हैं? ए भाई। तू जौन आटे गिर जाए भाई। गिर न जाए, रुक जा, तब बताई थी। भैया चला जाते हैं हम यार। चला ना, एका मतलब तू जौन है फेरी ना गलत काम करे आया है। ऐसा कर, जैकेट ले ले, इनका पैसा ना दे, मार के भगाओ दो कर। अरे भैया, नुकसान लाग गए। मारे लाग गया। हाँ, नुकसान लाग गए। जानती है सेठ का करे है? ओसी कहा था, आप नंबर दे दे, जौन जैकेटिया लाई ले। देखा, इनका जौन आटे अपने मन के करी है, रुका, पुलिस वाला दीदी से खाए इनका। अरे नहीं, हम चला जाते हैं, तुरंत दिखाई न पड़बे गाँव में, हम एक काम दिखाई न पड़बे। अरे जैकेटिया हम आज देवाई दे। कुछ ना मिले, चला जा। मिले जा, नहीं तो थम्मरो छोड़ ले, भियो जान ले, हाँ। हाँ। बात नहीं है, नंबर ले, दिखाई न पड़ा, नहीं मात मात हाथ गोड़ तोड़ दे तो है। फेरी करब भुलाई जाबे गाँव गाँव तू।